गुरुजी नमस्ते। अरे टमाटर, हियाँ का घुमंडा मारत है हो तू? बिहान तो तोहार पेपर बाय हो, तुमका घरे बढ़िया बैठ के परीक्षा के तैयारी करे के चाही। अरे गुरुजी, पेपरवा तो बिहान बाय ना, तो आज का करी, तैयारी वैयारी करी? अरे गदहा, जब पेपरवा बिहान बाय तो तैयारी आजे ना करे के परे? अरे काल करे सो आज कर, आज करे सो अब, और पल में परलय होएगी, बहुरी करोगे कब? मतलब गुरुजी? अरे बच्चा, मतलब जवन तुमका काल करे के बाय, वका आजे कइ लिया। काल के कौनो भरोसा नाय ना। अच्छा, तो एकरे हिसाबे से तो गुरुजी कुल गिदहरन का पास कइके आजे रिजल्ट दे दिया। काहे से कि काल के तो कौनो भरोसे नाय ना।